उतरहिया से का झगड़ा करत रही? उतरहा पतरकी से लगावत बझावत रही, उहे पूछत रहेन और का। और उतरहिया से तोहार इतना हमदर्दी का है? कौनो चक्कर वक्कर है का? उहे घसीटवा कहत रहा, अब बिना मतलब का झगड़ा करे के चाही? नहीं, तोहार उतरहिया से कौनो चक्कर है, जा वही उतरहिया घरे तू रहो, और उहे बनाए बनाए तुम्हें खवाई। फुलना, दिमाग खराब भर न किहू। नहीं तो उतरहिया तू इतना पैरवी काहे करत हो? अब कुछ चक्कर नहीं तोहार है, तब तू काहे हमरे दुश्मन का इतना पैरवी करत हो? अब फुलना, बहुत होई गब, तुम्हें मारिन दिया। हाय रे मोरी मैया, अरे हमें मरहु कहत है, तू हथवा छुआ के तो देखो, हाँ? तोहरे लहठियो पता ना लागी कि कहाँ चला गया। ये बुजरी फुलनी, तैं अबहीं करवा चौथ के व्रत राखे रहे और लंबी उम्र के दुआ मांगत रहे, और आज तैं लहसिए गायब करत है, हाँ? बुजरो, अबहीं साजन के मार देखियो ना आई है, बहुत बुरा मार मारित है। चलो अब तू मार दियो और छुआ के हाथ देखो। अब बात बिगड़ जाई फुलना, अब्बे मारिन दिया अब्बे। अंगुरिया तो छुआओ, मोछिया दरिया उखड़वाई लिया। अब आँखी के सामने से दूर चली जाओ फुलना, नहीं अब गढ़ दिया तुम्हें। नहीं, अब तू गढ़ो हमें। तब लियो गुजरो तुम एक ठो। अरे मोरे माई रे, गोहार लागो, मार डारे सजनवा हम्मा। बुजरो, जब कहा सुना नहीं मनबो, तो मार जाबे करबो। फुलना जिज्जी, ए फुलना जिज्जी। अरे माई रे, अरे मोरे मैया। का भा जिज्जी, का भा? ना कुछ पूछो पतरका। अरे उहे उतरहिया भवानी गाड़ी, उहे उतरहिया मरवाइस हम्मा, और सजनवा हम्मा पीट के बहाए देस। हमरे चक्कर आवत है पतरका, कौनो मेर वही बेडा पर सुताए दियो। अरे जिज्जी, अगर कौनो चक्कर ना होत तो मरते ना तुहें। उहे तो कहित बा पतरका, कुछ ना कुछ है उनका, अब मारिन है हम्मा आज। हमार अखिया मुना जात है पतरका, लागत है बेहोश हो जाब। का भा जिज्जी, के होशिया है? हाँ डॉक्टर, कहिन होशियाए जात बाटी। यस मारे नाहीं रहत वहीं कि जिज्जी बेहोश हो जाए। का करी तब, कहूँ से आओ तो एक लोटा पानी पूछे के बजाय ये दिमकवे चाटे लागत ही एकदम से, और दिमाग आज खराब कर दी, तब्बे मारन है। होसाए तो गई जिज्जी, अब कैसन तबियतिया बा जिज्जी? अरे पतरका, वही मुड़वा सन्न सन्न करत है। चलो होसाए गई फुलना, अब चलो फुलना घरे। डॉक्टर साहब कहिन ना कि जब होसाए जइहें तब लेके चला जाओ। अब हम घरे नाई, नैहरे जाब। अब तू अकेले बना बना खाबो, तब तुम्हें मारे के मजा पता लागी। यस नाई मारे के रहा बर्तनू कि जिज्जी बेहोश हो जाए। ले चलो, हमें नैहरे छोड़ के आओ। हाँ बुजरो, बस वहीं कुल का इकट्ठा करके बस हमें पिटवाए दियो। लागत है बड़कनू, तू दीदी मोहातो नाई। हाँ, मोहाइत नाई है, 4000 का वैसे बिल बैठ गए। मारे रहा तो नाई जाने रहा।